अरे क्या भरिहै पानी दखिनवा के गगरा, क्या भरिहै पानी? अरे सासु मोरी रानी, ससुर मोरे राजा, हम फुलवा झारी, बलमा मोरा भंवरा। क्या भरिहै पानी दखिनवा के गगरा? अरे हे जीजी, का हमारा नाव लै लै गावत हो रे? लोप होइगा लोप, एक ठो चीज देख के आई था। अरे तनी हेत्ते आओ, हेत्ते आओ, का हो, का देख के आई है? बकचोन्हरे अस मुहा कस बाई ही। बतइबू हाली? अरे हमारे जीजी लोग, काउ बताई, काउ ना बताई, दादा गजब होइगा। चंपा, चंपा का अम्मा गन्नवा के खेतवा मा एक ठो लड़िका छोटका लइके गई। भागो सही हो। अरे तो सुनावे आहे तो का भागी? हाँ हाँ सही, झूठ नाई कहित हमारा जीजी। अरे ना सही परे तो चल के देख लिया। हे तब्बे पछिलार में से खुडुर बुडुर माई धिया करे रही। अब बहिनी धरती फाटे समाई जाव, गजब परी जाए दादा। आओ रे, हे ललकी, चल चल चल, देख के आवा जाए। हाँ जीजी, फेंको गगरी वगरी। केकरे गन्नवा के खेतवा में हो? अरे हमारे जीजी, तोहरे ही गन्नवा के खेतवा में, लपक चलो झट से। जीजी, देर ना करो। हाँ चलो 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 चलो। चल दखिनैया चल, जैसे जाता बाना गोड़वा में, हाली लपको। चल ललका हाली। ए चली था जीजी, हाँ आज देखी। गन्ना उखड़िया रहरी, हैं, शूटिंग करत करत तो हमार जान निकर जाई। भुलाई गए रे अम्मा, का करे खे लड़िकवा का। भुलाई गई शूटिंगिया में, बताए ना रहे बहावे खाए। हाय रे दादा, इतना सुंदर लड़िका बहाई दिहा माई धिया। ए जीजी, ना रोइस ना गाइस लड़िका। बहिनी कलजुग है हो, जैसे माई धिया चुप्पिन वैसे लड़िकवो है। चले अम्मा, आज शूटिंग का लास्ट रहा, देखो अब का शूटिंगिया वाले करावत है, का नाई। कुछ नाई, कह दिहो और पैसा बढ़ाओ तब शूटिंग करब, नाई नाई करब। सही कहत है अम्मा, बड़ा मेहनत पड़त है शूटिंग मा। अरे हो देख रे अम्मा, ललका भौजी, बड़की भौजी, दखिनहा भौजी, सभै आही ताड़े। अरे बपई, दखिनहिया मराए डारे, पकड़ी गए आज। अरे जीजी, हम ना कुछ कहा, जब देखन तो बताएन तोहर लोग का, तो का करे देखा चलिए जो हमरा गलती निकाले के रहा ना होती। नहीं हमहू फंस गए, पकड़ी गए। भागो जीजी, तोहर लोग बहुत डरा, तोहरे लोग का फंसी गए, फंसी उनके दू जनी, उनके दू जनी पकड़ी गई लड़िका बहावत। हाय रे दादा, हो देखो हो, तीनों जनी चोरी देखे आही शूटिंग। अरे हो देखो, लड़िकवा उड़ी गए, उड़ी न तब का चली दौरी चिल्लाई प्लास्टिक का रहा। हाय रे दादा, कस बात बनावत ही, प्लास्टिक का रहा। अच्छा पहले ई चोरवा नेस तो ना खड़ी हो तो तीनों जनी तनिका खड़ी हो। ई मने शूटिंग कहूँ चोरी देखी जात है, कै रुपया दे के फिसिया आए रही देखा। अरे जीजी पकड़ गई तो बात बनावत ही तरह तरह का। ए हे ललका भौजी, बहिर ना है, कुल सुनी था, का पकड़ गए हो? प्लास्टिक का लड़िका रहा, तोहरे लोग के समन में बहान, न रोइस न चिल्लाइस, ओकरे बाद में अपने हवा भरा रहा, गायब होई गए। हाँ, कुछ दुआ कराए हो, बूढ़ी के नजरिया बान्हा हमरे लोग का। के बानी सो भौजी, तोहरे लोग का नजरिया बड़ा तेज है। ऐसन है बहिनी चंपा, इतना बउरही ना बनाओ, जानी कि नहीं, नंदी हो नंदी के राही रहा। हाँ, हर वक्त बउरही बनावई। हे, तोहरे लोग का के बउरही बनावत है हो? काहे पूछते नहीं अपने माई से बहिनी चंपा? वही दिना छपरा पर चढ़ी के पूरा हलिया देखा रहन, जब जुगुर छल्ला बहिनी के दुल्हा से बतुआत रही, रुपया देत रहे तुम्हें। जा भौजी लोग, यह नहीं जनती, अरे जा पहले जुगुर छल्ला बहिनी से पूछो ई कुल। मने तोहरे लोग का तो हम जान बूझी के नहीं बताए रहन, पूरा कहानिया हम्मे और अम्मा का मालूम रहा कि खटचिरवा भई हो हमरे पीछे पीछे तोहरे लोग। फिल्म का शूटिंग होत रहा, शूटिंग जुगुर छल्लो जानत ही, पूरे गांव के इंटरव्यू भय रहा, जे पास भा है तेही हीरो हीरोइन में चुन गए रहा, तो जुगुर छल्ला का मर्द फर्स्ट आए रहे, मेहरारून में हम। हो देखो तो हम्मा काहे नहीं बताए रही हो? हम ही 1 घंटा करती जुगुर छल्ला बहिनी के मरद का मेहरारू बनी जाए तो का हो जात, पैसो वैसो मिलत है बहिनी शूटिंगिया के। देखे अम्मा। हाँ, हाँ बहिनी, देखेन, देखेन, अरे इनके तीनों जनी तोरे पीछे, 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 पीछे लाग ही कई दिन से, सोचत ही कि बगद है तैं। बहिनी जुगुर छल्लो बहिनी जानत ही हो। तब और का, हम ही गरन जुगुर छल्ला से कहन, "अरे हमरे तीनों भौजी इतना बउरानी है, हम्मे रखौता है, उखड़ी गन्ना अरहर छपरा छुपरी एक नाई बचावत ही।" अम्मा से भरत रही कान किया सही वसही चंपा। बिहार वाले यहाँ फिल्म का शूटिंग होता है, मुँह घुमा के देखो हरिया कितना बड़ा बड़ा कैमरा लागा है। हे अब आखिर तो कैमरवा वाले बंद कई दीन, कान का बतुआत है कुल। अरे तो बंद नाई करिहैं, जब शूटिंगिया खत्म होई गए, लड़िकवा बहान है तब तक भर रिकॉर्ड करे के रहा। हाय रे दादा बहिनी, अरे बहिनी बड़ी बढ़िया तू नंदी ही दादा, नौवा रोशन कई दियो फिल्म मा शूटिंग कई का। तब और का भौजी, बड़ा पैसा कमा डारन फिल्मिया के शूटिंगिया मा। हाय रे बहिनी, हमरे लका कुछ आल्टी पाल्टी कई दो, पाई जाई थोर बहुत। हे बहिनी, अब से केहू का मेहरारू अगर बने क होई तो हम्मा बता दियो, हम बन जाबी। हाँ, तब और का, 1 घंटा करती, अगर केहू का मेहरारू बने क तो हमहू तैयार हो जा। अरे ये तू भौजी लोग, ये हम यार तोरे लोग आयु। हे बहिनी चंपा, जुगुर छल्ला बहिनी का मरद केतना कमाई लिए हो, अब तो लागत है दुई तल्ला बनवा लिए घरा। अरे भौजी, जतना हम पाएन उतना वनहू। आखिर तो बड़े शरीफ आदमी है बेचारो, शूटिंग मा दूरे दूर रहत रहे। ई तो यूपी का फिल्म रहा भौजी लोग, अब बिहार का फिल्म बनई बा। अरे बहिनी, हमें कौन रोल मिली? हाँ, फिल्म का कहानी अपना लिखब कि तीन ठो सकही भौजाई रहइली, नंदी का परेशान करइली, महतारी का कान भरइली नंदिया के, तोहरे लोग के ऊपर बनइबो फिल्म। अरे दद्दा, हमरे लोग के ऊपर बनी फिल्मिया। या जीजी, ढेर खुश ना रहा, हमरे लोग का बेइज्जती होई कि भौजाई ई में रही, सभे कमेंटो में गरियइहैं। जाओ भौजी, मने फिल्मिया मा कहाँ कमेंट चली? काहे बहिनी, यूट्यूब मा तो कमेंट आवत है, फिल्मिया मा नाई आई? नाही, हमा नाई कमेंट अमेंट केउ कर पइहैं। या चंपवा, तीन ठो साड़ी खरीद के तीनों भौजाई का दे दे अपने तरफ से। अरे हमारे अम्मा, हमा माफ कर दे, तहार गोड़वा धरित है। उठो, उठो, सुखी रहो, सुखी रहो, गोड़वा धरे कौन जरूरत है? हे अम्मा, कितना कमायू रुपयवा? क्या कमाई लिहन तो अम्मा होइ गए, नहीं बूढ़ा रहन। अरे जौन कमाइन, जौन कमाइन, तोहरे लोग से ना मांगे खाए। हे भौजी लोग, चलो, हम शूटिंग करत करत पियास गए। चला बहिनी, चला, लोटा माजी कब्बे भेली पानी दीत है। हे दखिनहिया ललकी, निक निक साड़ी मिली रे। चलो बच्ची, तनी भर करुक तेल धई के तहार मुड़वो दबाई देबा हम। चलो बहिनी, दसो गोड़वा के अंगुरिया हथवा हथवा के कुल हम फोर देब। हो देखो, दसो गोड़वा के अंगुरिया अंगुरिया फोर दे, हमरे कहाँ 10 गोड़ है? अरे बहिनी, मुँह से निकरी गए, वह हथवा गोड़वा के अंगुरिया फोर देबा। चल अम्मा चल, खजुली होत है यहाँ गन्ना में। बड़ा कष्टी पराला नहीं बहिनी शूटिंग मा। अब बहिनी प्लास्टिकिया का लड़कवा क्या कर रहा? चलो भौजी, तोहरे लोग तो और बकवास करे हो, शूटिंग वाले का रहा। अच्छा बहिनी।